आज इतनी तेज खिसियाई लाग है, आज चलते इसे लठिया मुँह में दे के पेल देबे सब जनी का। बतावा, ही घामे में जर जात ही हम। इनके सब जनी चाँप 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 मोटाई चढ़ी है सब जनी के। चाँप चाँप भैंस हो जाती हैं। बतावा, एको जनी हमका हियाँ देखाऊ ना आइन ही कि बुढ़ऊ का लेहे यहाँ, का नहीं। बतावा, अबहीं आज चली एक एक जनी धई के ऐसे लठिया से हुरी देब मुहना में। आज एक एक जनी मुँह दे के तोड़ब, जौन सब चाँप चाँप खटिया पसरी होइहैं और का करिहैं, इहे करिहैं। तो बहुत तेज भूख लाग रहा है, हमका खाना खा ली। देखातो ना आया है। ए, कब आया तू? अबे हम देखबे ना। का रे, ते चाँप चाँप के भैंस होइ जाती है? बता पहिले ते। का हुआ? ऐसन लठिया दे के मुँह में पेरी देब, चली जाबू हमू। बतावा, हम घामे में जरा चला आवत है अकेले। तो हम तोको देखे थोड़ी, हमको भूख लागे, हम खाना खाए बैठी, हमको का पता तू एक लोटा पानी हमका नहीं दे सकते? ले पनिया पी ले। ले, पनिया उनिया पर ले रहा, ठीक है, चटनी उटनी सब ऐसे फेंक फाक दे। हम ना खाए ही तो केहू ना खाए होए, ठीक है? ले, ये सब हमू करा। चापत या आज चूल्हा में आगी न बरई दे, चाहे जवन हो जाए। घामे से आए हैं, अपना झुराना है, खाना बताओ देखावत है, बड़ाया तो खनो ना देबा, तू ऐसने रहबे। खनवा ऐस देबू ना कि देत ना चाही तो, ठीक है, दौड़त देबू खनवा हमका तू। बतावा, हियाँ हम घामे में अकेले मर जात ही, घामे से आवत आवत हियाँ बैठ के चापत ही, हाँ, इहो ना कहीं ले बुढ़ऊ ले पानी पी ले। हम तो कहते नहीं देखे। तू का देखबू? खाए पिए पर मस्त यहाँ तंदुरुस्त हो चली जाती है। तो खाई पी ना। दिन भर में कई बार खा देते, बता पहिले। एक दान। और कहाँ है भाई? ओनहु चलती आज बताई थी। जो खाए खाए कोनहु ऐसे होई चली जाती है ना, बताई थी आज सब जनी के। कुछ काम करना अब आज एको ठी ना एक रोटी आ चूल्हा में कुछ बरे के ना चाही ना, आज सब बर्तन उर्तन फोड़ फाड़ डाउ, सब उठा के फेंक देब। हम भूखा मरती सब जने मरत जा, ठीक है? अब आज चलते उन्हों बताई थी। बताओ ला, घाम इनके लागा झुरात, ये ना खाना बताओ दिखावत, आ जिन खा चाही, खा चाही। कि बुढ़वा बाजार गा है, ये तो बड़ा घाम होइ गया है भाई, 8 ही बजत है। देखा, ये आए तो ना। अरे राम। का लेहे आ बुढ़ऊ? जहर ले ही पेलबू, पेल के मर गया। आए का बा इतना गरमात है? तोका दिखात ना है, घामे से आवत ही? का तोका केहू कहे का जा उछिन्न होइ जा हुआँ? हाँ, हुआँ उछिन्न होइ गए रहे। का करे गए रहे बाजार? ला लेना दे, तू का चापत जाऊ बैठ बैठ, जोन से दिन भर में 10 बार चापत गया। आपन जीभ धरे नहीं करत, हुआँ पहुँचा जइहे चाय ढरकावे, अब बतावत हाँ दूसरे के आके ताव देत हैं। खाए खाए बैठी हैं सब जनी 10-10 बार। हाँ। देखा तो ई मार पसेरी न पसेरी लाग है। का करे गया बाजार हाट? ई जावा करा, आपन तू ही घर में घुसुरा रहा। हाँ, जैसे तू सब घुसरी, ऐसे हमहू घुसरी रही। आउ का? बड़ा बढ़िया है। वही ऐसे ना एक लाठी मार देम ना तो तोहार दिमाग ठंडा जाए। तोहार रगड़ा पगड़ा सब बहाई देब, जो ना या बहुत गरमाना है ना, तार भाई हम सारा उतार देब। दू जनी घरे में एक लोटा पानी हमका नहीं लोटा पानी पिए तो उछिन्न हो जा तू। आ यहाँ जीव ना दा घरे चाय पिए रही है, चाय बिस्कुट नमकीन हुआँ पेले चला जाइए बाजार। आई है तिया गरमा ना का लेहे, पहले लावा दे एमे। कुछ ना का लेहे, हम अपन जौन तोका सबके आज चूल्हा में को आगी उगी न बरे देब, अपन इहे बैठ के खाबे, आ तू सब भूखे मरत जा। हाँ, तू तो आई है खाए के आई यहाँ है तना पूरा गगरी भर के, आ नाश्ता पानी लेहे ना, अपन कोने कोने बैठ के खाए लेबे आराम से, सबके जान में भूखे ही पड़ा है। हाँ, जैसे तू सब घुसुर घुसुर कोनो में खाई लेती है। वो अपन कोने में बैठ के खाए ले घुसुर के, आ सबके जान में भूखे पड़ा है, घर में चला कोहरा में बचाए दे, जो ना चूल्हा चौकी फोड़ा बैठा रहा अपन हो जा। आज बताई थी सब। आज बताई थी, आज चूल्हा में आगी बरे ना दे, चाहे जौन सब बर्तन उठा के पटक दे, फूट दे।